छोड़ के चली जा नइहरे। छोड़ के जात ही। हाँ, ओकरे बाद हमसे बतलावा करा बस। अच्छा। ओकरे में बतावा करा का करतूत किया। कि बोले तो का करती है एकरे साथे? कुछ ना करते, हाथ गोड़ धोत रहे और का करते ही? तहार ज्यादा दिमाग खराब होए ना। हाँ। देखत यहाँ ऐसे मुड़वा दाँत फोड़ देबै। तू तो मुंडाहू बोल्या जिन। का भौजी से हम बोलू ना सके? तो हम घरे बताइत है, ठीक है? का बतउबे? तू इनहीं के साथे रहू अब, ठीक है? हाँ, इनहीं के साथे रहब, जा। आवा। देखत यह धाने में इतना घास होइ गे है, का के उचारे? देख, एका सब उचार डाला। का उचार डाली? त का उचार ना, एका धनवा उचार, धनवा ना, ई घसिया उचार डाला धनवा के। हम कहे धनवा, एमे माटी लागत है, चेहटा हमरे। चेहटा लागत है? हाँ, बियाह से पहले कह रहा तोका माटी न लागे देब, तोका रानी बनाइ के रखब। सब निकर गया सेखी। रानी नहीं खाबो तो करथू। तो खाई थी तो का खात ना रहे का अपने अम्मा खिए रहे तो? बकतई जिन करा, एका उचारा। का उचारी? नैहरे में तो बहुत कूद कूद करत हू। हाँ, तो नैहरे में करत रहे, तोरे खिए तो। नैहरे में तो तोहका काम अटबे न करे। हाँ, तो तू कहे तो रहा कि हम जो ना तोहरे माटी न लागे देब, हियाँ मारे चेहटा पे आ, यहाँ देखत है, माटी पूरा गोड़े में लपेट लेता है। तो माटी लागत, ये को चल के धोए लू। का कहे रहे पहले तू? अरे, का कहे रे, बतावा? कह रहा तोहरे माटी न लागे देब, तोहका रानी बनाइ के रखब। अरे, उ तो तुहूँ तो बहुत कुछ कहत रहू, तू का हमार पूरा कइ देती तो हम तो करत तो ही, जौन कह रहे तौन करत ही। का कइ देती है, बतावा कि घास उचारे के है, उचार देती है? कह रहा का खेत में घास के उचरवाऊ? हम तो बहुत कुछ ना करे, कहे रहे। तो? तो? उचरबू क लखत यह तू। का उचारी, माटी लागत है कुल। माटी लागत है भाई, नैहरे में करे खुद, नैहरे में काम अटे ना। नैहरे के तो बात दूसर ही है। भाग, भाग, नैहरे में जाबू। हाँ, तो नैहरे जाबे करब, राखी आवत है, फिर जाबे। राखी आवत है, अब की जाऊ तो लौटबो जिन करू, ठीक है? हाँ, ना आउब। ना आउब, तो वहीं रहू फिर। हाँ, ठीक है। तब तो कहबू, अम्मा के मयान रहबू हमेशा। ज्यादा बकतई जिन करा, उचारा एका, ठीक है? का उचारी? इतनी देर से हम का तोका बतावत ही। हम घास ना उचारे भी चेहटा में। नहीं, कढ़ाइये पे खाबू? हाँ। खाब ना का, पेटवा धइ के आउब का? पेटवा धइ के आउब। बकतही करे के तो बहुत कइ दे। हाँ। ना हाँ कहि के। औरो कुछ आवत है? तब तो लिपस्टिक लगाइ लेबू, बैग टांग लेबू, निकल लेबू। तो का करी ना, लिपस्टिक ना लगाई अब? तो हाँ, तो लिपस्टिक लगावत हू तो कमवो उ हिसाब से करा करा, ठीक है? करत तो वही घरे के सब काम करते, खेत में लिया आए है, करावत है। एको घास उचारू इतनी देर से आए है, बकतहिन कर दी है। हमसे घास ना उचरे। तो का उचरे तोसे? हमसे का, घरे के काम कइले, भला पोई खियाइ ले बस। हाँ, तो उहे कहू सकत, उहो ढंग से कइले। हाँ। हाँ, वो ढंग से कइले, तोसे कुछ होए ना। हमसे घास उचरे ना, हम जाते ही, तू ही उचारा जा। परेशान। काहे करे है? तब तो बहुत नीक लागत रहे। इतनी अच्छा हम पहले से। हाँ, पहले तो सबसे विश्व सुंदरी पूरा इंडिया भर में हमही रहे है तोरे नजर में। हम नहीं जान रहे तू इस तरह है, ठीक है? हाँ। हाँ, हाँ, कहि के। उचारा ही, हम ना उचारब। जा, जात ही। चल ना फिर, दोबारा आऊ जिन। हाँ, ना आऊ। ले, मनई से करवा ले, ठीक? हाँ, ठीक है, जा। हाँ, निकल। का भौजी, का हाल चाल है? ठीक है भैया। तोसी धान निरवावत है का? हाँ, देखा तो खेते में लियाई गा हमका। आए बतावा ला, जैसे गोलगप्पा तोसी धान निरवावत है, करियन हो जाबू। अरे उनका कुछ सुझात ना ना। हमार मेहरारू तो तोका हम कमरा में एसी लगवाए, कोई बढ़िया दिन में बैठाए रहे। हाँ। पहले कहेन तो तोका तोरे चेहटा ना लागे देब, चेहटा में लग गया, हाँ, घास उचरवावत हाँ खेते में, घास। वैसे नहीं है यार, वो कामे न करे के चाही। का करी, लड़ाई करता हाँ, देखत हाँ, बरबरात की आवत हाँ। छोड़ के चली जा नैहरे। छोड़ के जात ही। हाँ, ओकरे बाद हमसे बतलावा करा बस। अच्छा। ओकरे में बतावा करा का करतूत गया। का बतलाई, एक जने बतला बतला फंस गया, ये तोसी का बतलाई। का है, का है? बियाह का क्या आया, का फंस गया? हाँ, कह रहन घरे काम करे के, खेते में ले आए यहाँ काम करावत हाँ। अरे खेते में ना करवाइए तो उतना कमावत ना करते न। जेब में पैसे न रहत। कमाए ना कमाए, हमका खियावे, खेते में ना आऊ। तो खवात ना पइहें तोका। कैसे ना खवाई हैं? उतना उनके जंगरे ना है ना अपने। सब जांगर होए, अब आवे घरे त बताई उनके। उनका खबर ले तनिक कस के तू। हाँ, आवे दा तो। डराई जा तू का उनसे? नाहीं डराब ना, पहले डरात रहे, अब ना डराब है। अब जिन डरा, अब की बोले तो। का करती है ये एकरे साथे? कुछ ना करते, हाथ गोड़ धोत रहे और का करते ही? तहार ज्यादा दिमाग खराब होए ना। हाँ। देखत यहाँ, ऐसे मुड़वा दाँत फोड़ देबै। बस ये बात हो, कताव है नहीं क्या? तू तो मुंडाहू बोले जिन। का भौजी से हम बोलू ना सके? भौजी, के का भौजी कहता है? इनका और के का? बड़काऊ लागे इनके, ठीक है? तो मुंह ढक, मुंह ढक। अरे, बड़काऊ लागी, ऐसे ऐसे बता देता हूँ। बड़काऊ नाही, जौन मुंडही मोड़ लेहे है ना। और तै का कहत रहे इनसे? का कहत रहे? का कहत रहे? कि हम कमाइत नहीं? हाँ, कहाँ कमात है? फटीचर से तो घूमत है। ऐसा कर, ऐसा कर, त इन्हीं के साथे अब चली जाते। काहे इनके साथे चली जाई? का करे, बियाहवा करे, आ, उहाँ भंवरिया घूमत रहे ऐसे ऐसे। तो का लुबुर लुबुर बतलात यहाँ फिर? का बतलात, हाथ गोड़ धोवत रहे, आज पूछे लागेन कैसे है, तो हाल चाल पूछे लागेन। तनिक तोहका कहे कि धान निराय ले, तब तो कहत या नाही, हमसे ना होए, और हियाँ बतलात बनता है तोसे। बतलाम का, बतलाम का हुआ है? हाँ, हाँ, कुर्सी ला दी। ला दे, कुर्सी तो ला दी। अच्छा क्या भैया, ला दे। अब तो बीचे में जिनिन बोले, ठीक है ना, तो जवन मार मारब ना। ए, कुर्सी के बात अरे लउबे करबे। बच्चा जान ले, ई का? जवन टकलही मूड़ लेहे का है ना? जान ली? तू मेहरारू का हमसे दुश्मनी लेता ना, बहुत भारी पड़े तोका। तू मतलब मेहरारू से हमरे झगड़ा लगउबे? झगड़ा लगावत रहे यार। आवाज नीचे करके बोल्या। तो हम अंगुरी जिंदे खाने अच्छा, तोड़ दे। तो हम घरे बताई थे, ठीक है? का बतउबे? का? ते हमसे ऊंची आवाज में बात करबे? तब का? अपने भैया के बोलाए कि इनका तोड़वाए दूँ, तो बड़ा सही हो जाई। चलते हैं भाई, बुलावे बतावे। बुलावे बतावे? हाँ भाई, बुलाए के बताई थी सब। भैया, हम तोसे हम बात ना कर पाओ, तू निकल ले, जितना जल्दी हो सके निकल ले, निकल ले। और हाँ। तू निकल ले हियां से। कहाँ निकल ली? तोरे जो उठा थोड़ी खड़ा है कि खरीद ले आई। यार, गजब जमाना आई है, हमरे मेहरारू ज्यादा बतलात है। पिरिर पिरिर करबे, तोका पनियो न देब। ठीक है ना, धनवा अब जुगाड़ सुना, के। तुहूँ इन्हीं के साथे रहू अब, ठीक है? हाँ, इन्हीं के साथे रहब, जा। इन्हीं के साथे रहू? हाँ। इतना तहार सीना जोरी हो? दोबारा कि मतलब है। हम ये खड़ा ही, हम कोनो बैलुए ना है। ना, ऐसा करता है, तू जो तू चिल्लाता अकड़ा है। था ना, दोबारा रह जाबे, बियाहो न हो जिंदगी में, उसे सड़बे बुढ़ाई के। हमका भैया ना चाहिए, हम बिया, ऐसे रह जाब चले। लेकिन एस मेहरारू हम हाँ, ना तो एस चाहिए। का खवाई ना पाए मेहरारू, ये बिना डराता है बियाह कैले तू यार। जौन यहाँ ना, अपने मेहरारू खाल जाए के पूछा। हमार ठीक है, दिक्कत ना है ना। वाह, कोनवा धनवा हाँ। जाए के ओसी सुरेमनवा से बतलाती है, ठीक है? हमार मेहरारू ऐसे ना है, ठीक है? जो हम ऐसा इतना ना शक ना करी, मेहरारू फुल छूट दे, चला। शक ना है। हाँ। अबे देख के आवत है, ठीक है? बतलाए तो कोनो दिक्कत ना, तोरी खाना में उना न की का उना? इसे चला, तार ठीक है। जाती है। अब तू इन्हीं के साथे रहू, हम चलत ही, ठीक है? हाँ, जा। काहे के हमरा साथ रही है? का हम वहाँ रणुआ है तोरी खान की पैसा नहीं, ना बतलाई ले। बतला, जा। नहीं, हमका नहीं बतलाई के हजरत मेहरारू से। ए, रुका, रुका। कहो, का मटुआ न जाता हो? अरे भैया, का बताई, बड़े दुख के बात यह है भैया। का भवा भाई, कौन संकट आई है का? वो जौन हमार मेहररुआ रही ना। का भवा, मारी का दो तीन तमाचा? अरे नाही मारे हो तब तो ठीक है रहा। हाँ। अरे भाई जिन पूछा, अब बताऊ नहीं सकी त ऐसी बात हुई है भैया। अरे बतावा यार, का बात भा यार? अरे यार, वो जौन अनुपमवा है ना। उ टकलवा? हाँ यार। हाँ, तो का भा? अरे वही से बतलात रहा दिनों रतिया यार। ओका त हमहू जानी थे। तू जानते? और का? तो काहे बताया ना यार तू हमका? हमका का पता, हम सोचे भौजी लागेन, ई बरे अटे बतलात होइए। अरे सरवा बतलात बतलात ना। हाँ। हमार मारी रिश्ता खराब कर दीस भाई। का भवा? अरे का भा, का बताई, जान ल, बड़े दुख के बात यह भा, बता नहीं सकी तोसे हम। अरे कैसे ना भाई, बताओ, हम सुनत ही ना, तू बतउबे तो। ना भैया, जान ल घरे की इज्जत आ, जानता है भाई। आ तो हमका बता दे, हम क्यों ना बताऊ? ना है, ना है भैया, ऐसे फैल जाए, जानता, बताई ना। अरे कोरोना वायरस ना जो फैल जाए, बताउबे? ना भैया, हम जाता ही, बड़ी तकलीफ है भाई, जानता है। हाँ, बतावा, जानते हैं। अनुपमा सथवा उखा दिया, अब रहब हम। हाँ? हाँ। का हो, जब तो सदिये ना में, तू तो यार कोनो में जा, जा लुका लुका बतला दे, कतो हुआ, कतो। अब का भवा? अरे भाई, हम नाही जानत रहे, हमारे बाबू सोना जौन रही ना, इस तरह निकल जाइहैं। असल में तू मूड़े चढ़ा देउ है यार। हाँ तो भाई, मेहरारू कहो मूड़े पर ना चढ़ावे के चाही। अब देखा, हम भोगत है इस तरह भैया, तू जिन करे जानत है। हमका कौन जरूरत है, हम सदिये अबे ना करे। भैया चल रही हमारे। ना तू जा। या ही जिंदगी झंड होई गई एकदम। कहो। हाँ भैया। ये का करता बैठ के? भैया का बताई, सोचत ही चुल्लू भर पानी में डूब के मर जाई। हाँ तो मरते ना, लेकिन कहीं नहीं मरे चाहता है। यार बहुत तकलीफ है भैया। कैसा तकलीफ यह है? यार, अनुपम का जानते हैं? हाँ, जानित है। यार, हमार मेहररुआ उन्हीं से बतलाए लाग। बतलाए लाग? हाँ। तो हमन कौन दिक्कत, ये बतलाती ना है। हमन कौनो दिक्कत ना है। और का, अब आरी बगल के हैं, बतलाइए ना तो और का करिहैं? अरे यार, कहत ये उन्हीं के साथे रहब। कहो। अच्छा, ई बतावा, कौनो दिक्कत ना है कि मतलब मरब कैंसिल ना? और का? चला यार, फिर का करब मर के? हमहू के मतलब के जाए, फिर बतलाए, यहाँ बतलाए। और का, अगर तोहरे पास रहे कोई बतलावे नहीं करती। सही कहत हा यार, अबहीं तू सही दिमाग देहा हमका। हाँ, हम जाए भाड़ में। हाँ, भाड़ में? हाँ। ऊ कहाँ बाटे? यार, ई कथम हो ना जानी। तो फिर यार, ऐसन कहीं भेज देता है। अरे यार, अब दरअसल हमारा दिमागवा काम करत ना है। हाँ। दूसर मेहरारू लाई ले फिर। यार, आइए दूसर मेहरारू। अब सोचत ही का हो? तुहूँ यार आवत जात है कहीं, तू न बतिया।